अम्मा हे, हमरे मुड़वा मइहाँ बहुत ज्यादा जुआँ परा बाटे। लागत बाटे ये कि भीजे बरवा बांध लीत बाटे अम्मा, यही से नहीं हमरे मुड़वा में जुआँ भर गा बाटे। ए बिटिया, अब तू सज्ञान होइ गई बाटे, बड़ी होइ गई है। हियाँ तो हम हेर दीत बाटे जुआँ उआँ, अपने बारे के ख्याल नाहीं रखत बाटे। अब ससुरे में जाबो तो सास इतना कदर ना करिहैं बच्ची, तो अपने बारे वारे के ख्याल रखा करो। आय अम्मा, जब ससुरे जाबे तब देखा जाई। अबही तो हमार अम्मा हइये ही हमरे बारे के सेवा करे खातिर। ए बिटिया, अपने बारे के ना रोजे शैम्पू से नहीं धोई का, ओकरे बाद में अच्छे से नहीं पहिले झुरवाई दिया करो, तब तेल वो लगावा करो। गीले बार कहबो कि मम्मी तेल लगाई दियो। अरे ए पूनम का अम्मा, हमार बिटिया जानत बाटी कि अम्मा हमार ही हमरे बार के अच्छे से सेवा कइ देहे, रोज तेल लगाई दिया थी, त अबही बिटिया आलसपना दिखाई दिया थी। अब जब ससुरे जाई त बिटिया हमार खुदे समझदार होइ जाई। हाँ हो बिटिया, का सही कही थे गलत? हाँ बाबूजी, सही कहत बाटे हो। अबही अम्मा ही तो अम्मा हमार सेवा पानी करत बाटी, ससुरे में जाबे ई तो देखा जाई जवन होई तवन। अरे ए पूनम के बाबूजी, अतने अलुइया खोदे रहा, और अलुइया खेतवा में है कि नाई है? अरे पूनम के मम्मी, चार बोरा आलू भा है, चार बोरा। अबकी आलू अपने खेते में बहुत अच्छे से भा बाटे। आलू खोदे का सीजन होइ गा बाटे, अलुइया पाकियो गए है, तो हम कहे ले जाई एक बोरा धए अलुइया, ओकरे बाद में फिर आई उठाए लेके जाई। अच्छा, हम लेके जाइत बाटे। ए मम्मी, या हमार मौसी, हमार नानी बैठी बाटी। हाँ बिटिया, तहार नानी, तहार मौसी, लागत है तहार मौसी तेल लगवावत ही बारे मइहाँ। ए अम्मा, वाह देनी दीदी आई गई, जीजा आई गए, और हमार लाडो बिटिया आई गई, लाडो। ए जी, बड़की बिटिया, बड़के दामाद जी आए बाटे, आओ हाली से आलू एक बोरवा धई का ए। आओ, आओ दामाद जी, बैठो खटिया पइहाँ। ए बिटिया, आओ, आओ, हमार नतनी आई गए, हमार लाला आई गए। सासू अम्मा, पाए लागी। बिटिया नीके रहा बेटा, खुश रहा। आई गए हमार नतनी, आई गई हमार लाडो। लाडो बिटिया नानी के घरे आई ही। हाँ नानी, हम तोहरे घरे आन बाटे। मामा कहाँ गे? मौसी के साथे हम खेलबे, मौसी हमें ले जइहें दुकानी पइहाँ, चिज्जी खइबे। बिटिया तहार मामा गए बाटे अब स्कूल, स्कूल से अइहें तब जाए मामा के साथे। आ तहार मौसी यह दे बाटी, जा मौसी के साथे खेलो। ए पूनम के बाबूजी, आवा, ये बिटिया दामाद आए बाटे। हाँ, हाँ, मलकिन आइत बाटे, कह दो बैठा बिटिया दामाद कइहाँ। आइत बाटे, तनी गोड़ हाथ धोइली, माटी वाटी बहुत लाग है, अलुइया खोद के आयन है तो। ए बेटवा, बिटिया चलो बैठा, तो हम जाई कुछ बनाई नाश्ता पानी दामाद जी के लिए। हाँ, हाँ, अम्मा जल्दी से चलो, जीजा हमार आए बाटे, नाश्ता पानी लाओ अच्छे से, जीजा खाती बनाई। ए जीजा, तोहरे खाती गोभी के पकौड़ी बनाइत बाटे, ऐसा गोभी के पकौड़ी बड़ा मस्त लागत है। अरे साली साहिबा, जौन बनाई के दे देबो तौने हम खाई लेबै। तू अपने प्यार प्यार हाथों से बनैबो ना, तो हम मिर्चा वाला रही तबो खाई लेबै। ए जी, अम्मा बाटी तो अम्मा के सामने तो ना मजाक करो हमरे बहिनिया से नी, तनी शरम लाज कुछ है कि नाई है? जीजा बहुत मजाक करे लागे हो। जीजा हमार पहिले मजाक नाई करत रहे, लेकिन अब बहुत मजाक करे लागे है। अरे अब बस हमरे मना मा आइन गा कि अपने साली साहिबा से मजाक करी, तो यही से मजाक कर ली हन। ए अम्मा, लाओ हम बनाई हाली हाल, आओ तू जाओ आराम कर लियाओ। ए बिटिया, तू अपने ससुरे मइहाँ तो बनौते रहत बाटे हो, नैहरे आओ तो नैहरो बनाओ, बना बनावा खाए ना पावो। हमें पता बाटे बिटिया, ससुरे में कितना जिम्मेदारी हुअत बाटे। ए बिटिया, चलो तू बैठा, आ हम बनाए लीत बाटे बिटिया। बिटिया हमार इतना दिन बाद आई, ससुरे में छुट्टी ना पावत या मायके में आवे तो मायके मइहाँ भिड़ जाती जुलते काम करे खाती। ए अम्मा, हम बैठी रही, आ हमार महतारी, पुरनिया महतारी चले हमें खाना बनाए बनाए के दिए, हमें थोड़ी अच्छा लागी। अम्मा हो, तू बैठा, हम बनाइत बाटे, हमें अच्छा नाई लागत है हमार अम्मा बनावत ही तो खाना। ए अम्मा, चलो उठो, उठो अम्मा, हमार बात मानो। अब्बे हम झटपट बनाए धरे दीत बाटे। का का बनावे खाए अम्मा? ए बिटिया, तनी चटनी पीस दिया पूनम बिटिया, आओ बनाए डारो गोभी का पकौड़ी बनाए डारो बिटिया, चाय धरे है, आओ बटली मइहाँ दाल छोड़े बाटे ना, चाय पकौड़ी दामाद बाबू खाए, आओ तहले खाना वाना बनावा जाए। हे अम्मा, हमें बलाई बाटे। आ बिटिया, तुम्हें बलाइन बाटे। जा अपने जीजा खाती धनिया और लहसुन के पाती, हरा धनिया और एक ठो मिर्चा डाले, खूब तीखा चटनी ना पीसे हो। तुम्हें पता है ना, तहार जीजा तीखा नहीं खात बाटे। ठीक है अम्मा, ठीक बाटे, जाए तो अपने जीजा खाती खूब महकदार चटनी पीसबे, हरियर धनिया, लहसुन, मिर्चा खूब बढ़िया डाल के। अरे बिटिया, तीत ना राखो, नहीं तुम्हारे मुराही के कहूँ तीत बनाए डालो चटनी, तहार जीजा खाई ना पावे। ए बिटिया, तू बनाओ, हम जाए तनी भैंसिन का कोयर वोयर चलाए आई। अम्मा, तू जाओ, आराम करो, भैंसिन का देखभाल करो, हम झटपट बनाए डारी तो बाटे। ए दामाद बाबू, घर मा सब परिवार, सब जने ठीक बाटे? हाँ, हाँ बाबूजी, सब जने ठीक बाटे। अम्मा ठीक ही, बाबूजी ठीक बाटे, और छोटकियो ठीक ही, छोटका भाईवो ठीक बाटे, बहिनियो ठीक ही, सब ठीक है, घर परिवार बहुत अच्छे से है। जीजा नमस्ते। नमस्ते साले साहब, नमस्ते। कहाँ रहे हो? जीजा स्कूल गएन ना, तो लंच भा है, तो हम कहेन जाई खाना वाना खाए आई, तो देखेन कि बाइक खड़ा बाटे, हमार जीजा आए है। हाँ, हाँ, तहार दीदी कहिन कि चलो हमें घुमाए लाओ, ज्यादा दिन होइगा है, अम्मा बाबूजी के मोह लाग है, तो चली मिली आई। तो हम कहेन ठीक है भाई, मिलाए लाई तो बाटे अम्मा और बाबूजी से, और अपने प्यारे प्यारे साले जी से भी हम मिल लिहन। साले साहब, पढ़ाई कैसे चल रहा है? जीजा, पढ़ाई वढ़ाई बहुत अच्छे से चलत बाटे, कौनो टेंशन नाहीं है, पढ़ाई मन लगाए करते बाटे, अपने अम्मा बाबूजी के नाव रोशन करे के है, तो अच्छी सोच बाटे, अच्छे से पढ़ाई करो तो होइ सकी तो हम अपने कंपनी में यहाँ ही नौकरी देवाई देबे, बहुत अच्छे पोस्ट पे यहाँ 40-45 हजार रुपया महीना कमाबो। ए जीजा, पहले पढ़ाइया तो कंप्लीट करी, ओकरे बाद देखा जाई नौकरी चाकरी। ए बेटवा, सुनील बेटवा, जाओ तो अपने जीजा खट्टी नाश्ता वास्ता लेके आओ, तोहार अम्मा बनावत रही घरा में यहाँ, नाश्ता वास्ता बनाई भई कि नाय? हाँ, हाँ बाबूजी, जाइत बाटे। ए बाबूजी, गरमा गरम गोभी के पकौड़ी और बढ़िया धनिया, लहसुन, मिर्चा के चटनी लाइत बाटे बाबूजी, नाश्ता बिल्कुल रेडी है गरम गरम। हाँ बिटिया, ले आओ, दामाद बाबू नाश्ता करे पहले, और चाय नाई बनाई रहा बिटिया? बाबूजी, हम कहन कि पहले चटनी के साथे पकौड़ी का एंजॉय करें, ओकरे बाद ही में चैया बनाए लेके आई थे, चूल्हा पे यहाँ चैया चुरत बाटे। ए बाबूजी, हेलो, ए जी, आपो बाबूजी से बतुआओ आराम से नी, पकौड़ी और चटनी खाओ, जाइत बाटे हम अपने अम्मा से हाल चाल पूछे। आयन तो अम्मा हमार खनवे बनावे बिजी रही, अम्मा के थोड़ा हाथ बटायन, अब जाई अपने अम्मा के दिल के हाल हवाल पूछ ली। ए बिटिया, जा अपने अम्मा से हाल चाल पूछ लियो। तू नाय रहत ही बिटिया, तो हमेशा, हमेशा रटते रहत ही कि हमार सुनीता बिटिया नाय ही, हमार सुनीता बिटिया नाय बाटी, हरदम चिल्लाते रहत बाटी। हमें पता है बाबूजी कि अम्मा हमार हमें बहुत मानत मोहात बाटी। अम्मा हमार हमें इतना मानत मोहाती कि का बताई बाबूजी तुमसे, हरदम हमार नाव रटा करत ही सुनीता, सुनीता। बाबूजी, खाओ पकौड़िया, कितना अच्छा से खुशबू आवत है चटनिया में से। बेटवा, ऐसा ही चटनी के सीजन है, अपने खेते में हरियर धनिया लाग रहत है, मिर्चा लाग रहत बाटे, लहसुन के पाती है, बढ़िया खेते से ले आओ, ताजा ताजा चटनी पीस के खाओ बेटवा, सब्जी से भी ज्यादा स्वादिष्ट होत बाटे चटनी। ए मम्मी, मम्मी, हम जाइत बाटे मामा के साथे खेले, दुकानी पाछे जी का जाइत है, मामा कहते फुलकी चाउमीन खवइबे, हम जाइत है मम्मी बाजार। देखत हियो अम्मा, देखत हियो, जैसे ननियौरा पहुँचिन, तैसे मामा के साथे तुरंत घूमा फिरा चालू होइगा बाटे। ई ना देखत ही कि मामा का स्कूले जाए के बाटे। ए बच्ची, हम स्कूले से छुट्टी ले लिहन बाटे। हम कहन कि हमार बड़की दीदी आई बाटे, अब हम जाइत बाटे बड़की दीदी के साथे अपन टाइम बिताइबे। ए बिटिया, तुहे तो पता है ना, मामा अभी पढ़त लिखत बाटे, अभी मामा कमात नाई है, तो दुकानी पर जात ही बिटिया, तो ई पैसा के दी, जितना सामान खाबो तो? मामा तो अभी अपना पढ़ाई के खर्चे भर रुपया पावत है। ए सुनीता बिटिया, जाए दियो हमरे नतनी के यहाँ, हमरे नतनी के इकलौता मामा है, उनके अतरा पैसा है ना कि हमरे नतनी के यहाँ जवन हमार नतनी खाई ओतरा खवाई दे हैं। 100 रुपया रोज तोहार बाबूजी दियत बाटे, जेब के खर्चा अपने बेटवा के यहाँ। ए दीदी, हमरे पास इतना पैसा बाटे कि हम अपने बहिने के यहाँ खवाए सकित बाटे, जवन हमार बहिने कहिहें तवन। बाबूजी हमें 100 रुपया रोज दियत बाटे, लेकिन ऊ 100 रुपया हम रोज खर्चा थोड़ी करित बाटे, हम ओका जमा करा करित बाटे। कहियो पैसा कौड़ी नाई रहत बाटे, अगर कौनो ऐसा मुसीबत आइगा तो उहे पैसा काम आई जात बाटे। कबो बाबूजी खेते में के फसल अच्छा भाव नाई बिकान, देर लाग बिकाए में, तो उहे पैसा बटोरे धरे रहित तो स्कूल और कोचिंग के फीस जमा कइ दीत है। अब तुहे सबका नाई माने का तो जा मामा साथे, लेकिन देखियो रोडे पर ना जायो, साइड साइड से जायो। आए भैया। हाँ, हाँ दीदी, ठीक है। ए बिटिया, तहार सास तुहे मानत जानत ही कि नाई मानत जानत ही? आ देवरनिये तहार? ए अम्मा, बूढ़ा हमार बहुत मानत जानत बाटी। हमें ई तनको पता ही नाई चलत बाटे कि हमार सास हुई कि हमार महतारी हुई। अरे अम्मा, तहार कबो कमी हमें महसूस होते नाई है। हमें तो इहे लागत बाटे कि हमार सास नाई, हमार महतारी हुई, महतारी इतना अच्छा व्यवहार करत ही। ए बच्ची, सुनीता बच्ची हो, हम जब भी भगवान से प्रार्थना करे लागी थे तो इहे मांगी थे कि हे भगवान, हमार बिटिया जहाँ रहे तहाँ सुखी रहे, अपने ससुराल में हमेशा खुश रहे और हमेशा उनके रोजी रोटी में भगवान बरकत दिए। तो हमार भगवान सुन लिहिन बच्ची, तू खुश बाटी ना तो हमरे सब जने खुश बाटे ना। ए अम्मा, ए पुनमिया बच्ची के कहूँ बियाह देखी कि नाई देखियो? सज्ञान हुअत बाटी, जुग जमाना देखत ही कौन नियर बाटे। और एक दुई साल पहले से ना देखबो तो जानत ही कि आजकल बिना दहेज के तो शादी होत नाई बाटे। कहूँ अच्छा लड़का वड़का देख के मजे मजे पूनम का भी हाथ पीला कइ दियो। बाबूजी कहूँ गए रहा लड़का वड़का देखे, कौनो नात रिश्तेदारी में केहू बतावा रहा कि नाई बतावा रहा अम्मा? ए बिटिया, का कही, तहार बाबूजी बहुत रिश्ता देखिन, लेकिन हमार पूनम बिटिया इतना सुंदर ही, लेकिन दहेज के नाते रिश्ता नाई तय होत है। 5 लाख रुपया, 10 लाख रुपया मांगत बाटे लड़के वाले। चेन, अंगूठी, मोटरसाइकिल, जितना दहेज के सामान होत है, फ्रिज, कूलर, टैंकर, अलमारी, एड, बेड, कुर्सी, सब चीज महंगा महंगा वाला मांगत बाटे। यही से बिटिया कहूँ शादी नाई बैठत बाटे। हमें तो सिर्फ पूनम बिटिया का ही चिंता खाए जात है कि हमरे सुनीता बिटिया का इतना अच्छा परिवार मिला, और जैसे सुनीता बिटिया का हमरे मिला है, वैसे हमरे पूनम बिटिया का मिल जात, तो हमार तो भाग जाग जाते बच्ची, भाग। अरे बिटिया, जहाँ दहेज कम लागत है, तहाँ लड़का नाय पढ़े लिखे है, ना लड़का ढंग के रही, दरुआ सरफिया गजेरिया मिली, खेतो ना रही और घरो अच्छे से नाय रहत है। और जहाँ घर द्वार अच्छा है, लड़का अच्छा है, तहाँ दहेज के डिमांड इतना ज्यादा है कि शादी करब लड़किन के एकदम से दुश्वार होन जात है, दुश्वार। और ए बिटिया, जेकरे घर द्वार बना बाटे, ते और बढ़ के दहेज मांगत है। ते कहत है, "हमें चार चक्का चाही, 50,000 कैश चाही, चेन चाही, अंगूठी चाही।" तब तू ही बताओ। लागत बाटे, बहुत सुंदर लागत ही हमार बिटिया देखे मइहाँ। ए अम्मा, ई सूट सलवार हमार दीदी हमरे खरती लाइन हा, दीदी हमार केतना हमें मानत जानत ही। ए बिटिया, तोहरे दीदी कहिया पता है ना कि हमरे छोट बहिन कहिया ऊपर का नीक लागी, का ना नीक लागी। सूट सलवार में तो बहुत सुंदर लागत ही बिटिया, लागत बाटे कि इंद्र के परी हुओ, अतना सुंदर लागत ही तू। ए अम्मा, हमार बहिन एतना सुंदर बाटी ना, हमार बहिन चाहे जवन सूट सलवार पहिन लेहैं, तवने सूट सलवार में हमार बहिन एतना सुंदर लगिहैं। ई ओढ़निया अम्मा हमें बहुत अच्छा लाग, यही से नी ई सूट सलवार हम लई हन। हम सोचन हमार बहिन गोरहर गोरहर बाटी, लाल सूट सलवार बहुत अच्छा लागी। ए अम्मा। का हुआ बिटिया? ए अम्मा, घर मा ई भैया खरती लाइन बाटे पैंट बुशर्ट, बाबूजी का खरती कुर्ता पैजामा, और तुहें खरती धोती बाटे एक ठो, और साया है, और ब्लाउज बाटे, सियाए के लेके आए हैं। हम कहेन हमार अम्मा बाबूजी एतना गरीब बाटे, कहाँ से नी सिलाई उलाई के पैसा होई? ए बिटिया, हम जानित बाटे कि हम गरीब बाटन, लेकिन ए बिटिया, तोहरे घर के ना कउनो सामान लेब हमारे लिए उचित नाई बाटे। अरे, सारा जिम्मेदारी तोहरे ऊपर बाटे घर के। आय, कैसे कैसे तू घर चलावत बाटियो? आय बिटिया, तो यही से कहित है बिटिया, तू ई सब सामान न लावा करो, नाहीं तहार देवरान लोग जनिहैं, और तहार सास ससुर जनिहैं, तहार ननद जनिहैं, तो तुहें बहुत बोलिहैं, इहे कहिहैं ई कि नैहरवा उठा उठा ले जाती, सारा सामान पाटत बाटी। तो बिटिया हो, हमें सबका खरती कउनो चीज न लइके आवा करो, आपन घर गृहस्थी अच्छे से संभालो बच्ची। हे अम्मा, तू चिंता काहे करत बाटियो? जैसे हम ओए घर के बड़ी पतोह बाटेन, वैसे ही हम अपने मायके के बड़ी बिटिया बाटेन। जैसे हम अपने ससुरार के बड़ी पतोह होइके सारा फर्ज अदा करित बाटे, सब रस्मो रिवाज निभाइत बाटे, वही सेनी जैसे हम अपन मायके के बड़ी बिटिया हन, त का हमार अधिकार नाई बाटे? ए अम्मा, आज हम बड़ा बेटवा होई तहार, त पूरा जिम्मेदारी हमरे ऊपर तो रहत। ए अम्मा, हम बड़ी बाटेन, आय, जेठ बिटिया हुआ चाहे जेठ पूत, बिटिया पूत के बराबर हुआ थी, तो हमरा उतना अधिकार है कि हम अपने गरीब महतारी बाप के कुछ हेल्प कर सकी, कुछ मदद कर सकी। ज्यादा नाई तो का कपड़ा लत्ता दिए भरे हमारे तरह औकात नाई है, तो चिंता ना करो अम्मा। ए अम्मा, तू काहे इतना टेंशन लियत हियो? कहूँ अपने ससुरारी से कहूँ हीरा मोती नाई लाइन है चोराई के कि हाँ, अपने अम्मा बाबूजी का करोड़पति बनाई दिया बाई। खाली एक एक जोड़ी कपड़ा ही लायन बाटे। तू टेंशन ना लियो अम्मा, खुश हो अम्मा, खुश हो। हे सासू अम्मा, सुनीता सही कहत बाटी, कउनो गलत नाई कहत बाटी। जौन सामान लाइन बाटे तौन ले लियो सासू अम्मा। ए बेटवा, ई उचित नाई बाटे कि बिटिया दमाद के धन सास ससुर खाएं। ए सासू अम्मा, पहिले जमाना में ई सब हुअत रहा, अब नाई हुअत है। जैसे तहार बेटवा वैसे हमहू तहार बेटवा होई। दमाद हमेशा बेटवा की तरह होत बाटे। अब ई नाई कहत बाटे कि हम आपन सारा संपत्ति लाइके ससुराल में ही लुटाई दी, लेकिन एक बेटवा के फर्ज हम अदा कर सकित बाटे। जब बिटिया आपके जाए के हुआँ पतोह होते हुए बिटिया के फर्ज अदा करत ही, हमरे अम्मा, हमरे बाबूजी का, हमरे बहिन और हमरे छोट भाई लोग का यहाँ आपन परिवार की तरह मानत बाटी, अपने सगे से भी ज्यादा, तो का हमार हक नाई होते कि हम अपने सास ससुर और साले साहेब, साली साहेब के कुछ मदद कर सकी? हमरो हक होत बाटे सासू अम्मा जी। ए बेटवा, हम बहुत बड़ी किस्मत वाली बाटेन कि हम दमाद के रूप में यहाँ बेटवा पाएन है बेटवा। ए दमाद बाबू, हम तो इहे सोचित बाटे, जैसे सुखी परिवार हमरे बिटिया का मिल गा बाटे, अच्छा खानदान, समझदार, वैसे सोचित है कि हमरे छोटकी बिटिया का वैसे घर परिवार मिल जात, तो हमरे बुढ़ी बुढ़ा का जीवन, जीवन अमर हो जात, समझ लियो, अमर। ए सासू अम्मा, पूनम के ब्याहे का चिंता ना करो, पूनम का ब्याह तय होइगा बाटे। ए बेटवा, कहाँ तय होइगा हमरे पूनम बिटिया के बियाह? ए जी, कहिया गया रहा दमाद बाबू के साथे? ए बेटवा, कहाँ देखे बाटे, कौने इलाका में बाटे, कौने एरिया में बाटे? खानदान कैसे है बेटवा? हमरे पूनम बिटिया के खरती घर देखे बाटे जहाँ। सासू अम्मा, सबर करो, सबर करो, हड़बड़ाओ ना। हम पूनम का यहाँ कहूँ नदी नाला में यहाँ ना फेंक के अइबै। पूनम खरती हम बहुत अच्छा घर द्वार देखे बाटे न। ए सासू अम्मा, वही लड़के का यहाँ सब जने देखे बाटे, अब सब जने जनता ही बाटे, उ लड़का बहुत अच्छा बाटे, खानदान भी बहुत अच्छा बाटे। जीजा हमार केकै बात करत बाटे? आ हमार दीदी नाई बताइन हमसे कि हाँ हमार बियाह जीजा तय कई दीन बाटे। अबे पता ही चली। ए अम्मा, अतना टेंशन काहे तू लियत बाट्यो? हमरे पूनम बहिन का ई रिश्ता बहुत अच्छे घर में तय किहिन बाटे, हमरे लाडो के पापा। ए बिटिया, ना तू बताओ, ना दमाद बाबू बतावे कि कहाँ रिश्ता देखिन बाटे। काहे नाई बतावत ह दोनों जने? हम तो सुने न तब से हमारे जियरा धकर पकर हुअत बाटे। ए सासू अम्मा, हम बाबूजी का सब कुछ बताइ दिहन है, वह खानदान के बारे में यहाँ, वह घर के बारे में यहाँ, लड़का के बारे में यहाँ, और बाबूजी ई शादी करे खातिर तैयार बाटे। ए सासू अम्मा, हम पूनम के शादी अपने छोट भाई से कराइत बाटे, अपने छोट भाई से नी। हे भगवान, हमरे तो शरम लागत बाटे, हमार जीजू अपने घर में ही शादी करावत बाटे, अब ऐसे से हम डोल जाई तब नहीं ठीक बाटे। ए सासू अम्मा, हमरे भाई के साथे पूनम के बियाह करे खातिर तैयार बाटी कि नाय? ए दमाद बाबू, उ तो बात सही बाटे, लेकिन एक घर में दुई बिटिया का कैसे हम बियाह दी? अरे आज बहिन बहिन बाटी, एक घर में हो जइहें तो देवरान जेठान हो जइहें, उ बहिन बहिन का प्यार ना रह जाई एक घर में शादी करे से। ए अम्मा, तू काहे चिंता करत बाट्यो? हम दुनो बहिन देवरान जेठान घत नाई, बहिन बहिन घत रहबै। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटी सुनीता। अरे दुनो जनी देवरान जेठान घत नाई, बहिन बहिन घत रहिहैं, बहिन बहिन घत। तू चिंता ना करो, बिल्कुल भी चिंता ना करो सासू अम्मा। ए मलकिन, काहे नाई हाँ कइ दियत बाट्यो? अरे इतना अच्छा लड़का बाटे वीरेंद्र, इतना अच्छा लड़का कि का कही, दामाद बाबू जैसे अच्छा बाटे, सुशील बाटे, वैसे इनका छोट भाई भी वैसे है। ए पूनम के बाबूजी, जब सबका पसंद है ई रिश्ता, सबका मंजूर है, त हमहू का मंजूर बाटे। हमरे पूनम बिटिया के खुशी खातिर सब जने अच्छा ही सोचे है, बुरा थोड़ी सोचबाओ। ए बिटिया, हमरे तो ई समझ में ना आवत है, ससुराल में कैसे सारा रस्म रिवाज निभाइबो, मायके में कैसे सारा रस्म रिवाज निभाइबो। ससुराल में तोहरे देवर के शादी, मायके में तोहरे बहिन के शादी। बिटिया, अम्मा तू टेंशन ना लियो, हम सब संभाल लेबै, सब रीति रिवाज अच्छे से निभाई देबै। ए अम्मा, हमार बिटिया आ जाए, लाडो अपने मामा के साथे गई ही बाजार, और हम जाइत बाटे अम्मा अपने घरे, हमरे घर के पंडित बाटे, उन्हीं से ही अपने बहिन का अपने देवर जी के कुंडली बिचरवाइबे, और जल्दी से जल्दी हम अपने बहिन के यहाँ अपने घरे ले जावा चाहित बाटे, यही लगन में यहाँ शादी करे के है। हाँ, हाँ, ठीक है बिटिया, ठीक बाटे। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो। और बिटिया का हाल चाल है? हाल चाल तो सब ठीक बाटे अम्मा, अपने बताओ। ए बिटिया, हमरे सब जने ठीक बाटेन। तहार बाबूजी ठीक है और हमहू ठीक हन, तहार बहिनियो ठीक ही। ए बच्ची, ऊ बतिया जौन तुमसे कहे रहेनी कि अपने बूढ़ा से बात कइके हमसे बतायो, तो बतिया करियो कि नाई बतिया करियो? आय बच्ची। ए अम्मा, हम भुलाइ गयन, कहा तू याद दिलाइ दियो अम्मा, हमरे तनको सुरतै नाई रहा कि हाँ ऊ बात करे के बाटे सासू अम्मा से नी। ए अम्मा, लेकिन तू चिंता ना करो, जहिया देखबे कि सासू अम्मा के आज मूड सही बाटे, वही दिन हम मौका देख के ही अपने सासू अम्मा से हम बात कइ लेबै। ए बिटिया, उ तो हमें पता ही बाटे तू बात कइ लेबो, लेकिन देखत हो बिटिया, तहार जेठान बाटी जे, वही बैठी रहत बाटी, तोहरे न सभे काम करत बाटी हो, सारा काम तुही का करे के परत है। ए बिटिया, का नाम बाटे ई, अगर तोहरे बहिन के बियाह होइ जाई तोहरे साथे, त दुनो बहिन मिलजुल के रहबो, और कौनो दुख मुसीबत होबी, दुनो बहिन मिलजुल के सहि लेबो, और जेठानी तहार जनते ही बाटी केतना डेंजर ही। अरे अम्मा का बताई, जेठानी हमार खाली बूढ़ा के साथे बैठी रहिहैं और कहिहैं छोटकी ई कइला, छोटकी ऊ कइला, ई कइला, ऊ कइला, इहै खाली उनका नाटक ड्रामा रहत बाटे, एकदम से मालकिन बनी रहत बाटी। ए अम्मा, हमें तो जेठानी जी हमें नौकरानी बनाई रखे ही, नौकरानी। अब बूढ़ा हमार खाली अपने पतोहिए वाली करत ही, बड़की पतोहिया वाली, हमार सबका कुछ नाई सुनत बाटी। अरे लाडली पतोहिया ही ना, यही से नी। लेकिन अम्मा काहे सुनइ, सासू काहे सुनइ? जेठानी कहिया एकदम से मलकिन बनाए ही, मलकिन, घर के मलकिन उन्हीं ही समझ लियो, जैसे सास नाई वह मलकिन होइ गई ही। अरे अम्मा का कही तुमसे, ये घर में हमार खाली नौकरानी के उ बाटे अहुदा, और कुछ नाई बाटे, समझ लियो हम नौकरानी की तरह जीवन काटित बाटे, और वह मालकिन बनी बैठी रहत ही। अरे ए रामावती, रामावती, अरे भैया आइ गए बाटे, और भैया भौजी आइ गए हैं, जाओ चाय वाय बनाए के दियो, ई का करत बाटियो? अपने अम्मा से नहीं फोन में बतवावा करबो? हाँ, हाँ जी, चलित बाटे, हम चाय नाश्ता कुछ लेके चलित बाटे, चलो आप, हम आइत है बनाए लेके। हाँ, हाँ, हाली से आयो। अरे भाई भौजाई आए बाटे तो लागत बाटे कि कहाँ के राजा महाराजा आए बाटे। अरे हमार आदमीवे आ जैसे है, उहे हमार कहे मा नाई बाटे, त भाई भौजाई और देवरान जेठान कहिया सुनिहैं। ए, अपने भाई भौजाई के हमार आदमी पुजारी है, पुजारी। लागत बाटे कि धरती पर का ई उन्हीं देवता हुए हमरे घर के लिए। ए बेटवा, बेटवा, तू गए रहा अपने ससुरारी, त अपने सास ससुर से बतिया करे रहा जवन कहेन रहा तवन? हे अम्मा, आज तक का ई दमादे के बात केउ नहकारा बाटे कि हमरे सास ससुर नहकार देहें? हमरो सास ससुर राजी होइ गए बाटे अम्मा, जौन बात कही रहा करे कहिया। अच्छा, एकर मतलब हमार समधिन और समधिन जी शादी के लिए हाँ कइ दिहिन आए? हाँ अम्मा, हमरे साली पूनम और हमरे छोट भाई विक्रम खातिर बहुत अच्छा रिश्ता है। हमें पूनम ऐसे भी बहुत पसंद रही, जैसे हमार मलकिन के अंदर संस्कार और गुण कूट कूट के भरा है, वैसे हमरे साली के अंदर भी है। अरे दोनों बहिन ये घर में रहिहैं अम्मा, तब घर बिल्कुल स्वर्ग होइ जाई, स्वर्ग। ए बेटवा, ई तो बहुत खुशी के बात बाटे। जाओ पंडित जी से ई शुभ मुहूर्त बिचरवाई लियो और जल्दी से जल्दी होइ सके ई हम अपने छोटकी पतुआ का अपने घरे लावा चाहित बाटे। आखिर शुभ मुहूर्त निकलवाई लियो बेटवा, और अपने ससुराल बताई दियो अपने सास ससुर से नी कि शादी के तैयारी शुरू कराएं। जल्दी से जल्दी पूनम बिटिया का हम आपन छोटकी पतुआ बनाए लेके आई। हे भगवान, ई का हम सुनित बाटे? हमार अम्मा 2 महीना से कहे रही कि ए बिटिया, अपने सासू अम्मा से बात करो, हमरे छोट बहिन खरती, लेकिन हमें का पता रहा कि हमार जेठानी एतना बड़ा कांड कइ जइहैं। अरे हमार जेठानी जैसे घर के मालकिन ही ना, वैसे जैसे लागत है सब चीजी के मालकिन बाटी। अरे हमरे छोट देवर के अपने बहिन के साथे शादी कराई दिहिन। अरे दादा रे दादा, अब हमार अम्मा जान पइहैं त हमें एतना डटिहैं बोलिहैं कि का बताई। हैया परे जाए, ई हमार जेठनिया ई अतना चतुर चालाक ही कि का बतावे। अब हमार अम्मा का कहिहैं हमें। हाय रे मोरी मैया, हम तो सोचते सोचते रहि गएन, और बाजी मार लइ गई जेठानी जी। अच्छा ए अम्मा, हम जाइत बाटे यही लागे पंडित जी के पास और शुभ मुहूर्त बिचरवाए आइत है। ए बेटवा, छोटकी चाय वाय बना लेके आवत होई, चाय वाय पी लियो बेटवा, तब जायो। लेट होत बाटे, पंडित जी कहूँ चला जइहैं कथा भागवत बाँचे, त दियरा होत बाटे वैसो, और मिलबो न करिहैं। हम आइके त चाय पानी पी लिया बाए, हुआँ से हम नाश्ता पानी कइके आइन बाटे अपने ससुरारी से। ए बड़की दुलहिन, तहार बहिनी पूनम बहुत ही जिम्मेदार बिटिया बाटिन। जैसे तू जिम्मेदार बाटी, वैसे एक जिम्मेदार पतोह और लावत बाटी दुलहिन तू। तब ये घर के सारे जिम्मेदारी से हमें फुर्सत मिल जाई। हम सोचत रहेन कि हम अपने बहिन के शादी कराई दिया बाई, दोनों बहिन राज करबे घर मा राज, लेकिन जेठानी हमार, जेठानी हमार, हमार खुशी छीन लिहिन खुशी। अरे छोटकी दुलहिन, चाय ले आयु, ले आओ, ले आओ, पी लिए हमार बड़की दुलहिन पी लिए, आ हमहू पी लिए, अब बेटा हमार तो चला गए। ए बड़की जीजी, हले चाहवा पी लिया, और सासू अम्मा पी लिया। हमार बिटिया इतना समझदार ही सुनीता बिटिया हमार, हमरे छोटकी बिटिया के ब्याहे के चिंता हमें खाए जात रहा, लेकिन हमार बिटिया ई शादी कराए दीस अपने देवरे के साथे, तो हमार चिंता ही दूर होई गा। ए बहिनी, हमार बड़की बिटिया इतना समझदार ही ना कि अपने छोटकी बहिन का ई खुशी खरती अपने घर में ही शादी कराई दीस। और घर परिवार भी अच्छा रहा। और हमार तनी छोटकी बिटिया चंचल ही, तो समझाई ली, बहिन ही तो बहिन का बात जरूर मनिहैं हमार छोटकी बिटिया। हमार दोनों बिटिया ई इकट्ठा एक्के घर में रहिहैं तो अच्छा रही, वह उनका सुख दुख जनिहैं, वह उनका सुख दुख जनिहैं। ओ अम्मा, अम्मा हो। का हुआ बिटिया, का हुआ? आओ, यहीं बैठी बाटेन, मड़हवा लगा। ए अम्मा, हेलो दीदी फोन करे बाटी, कुछ बतवाइहैं तुमसे। ए अम्मा, एक मुहूर्त अगले महीना में यहाँ 5 तारीख का बाटे और एक मुहूर्त 6 महीना बाद बाटे। तो अम्मा हो, हम तो सोचित बाटे अगला मुहूर्त जौन अगले महीना में बाटे, वही मुहूर्त का शादी कइ दिया जाए, नहीं तो 6 महीना बाद ज्यादा लेट होइ जाई। ए बिटिया, 2 महीना में हम का का तैयारी कइ लिया बाई? 6 महीना वाला ठीक रहा। तुम्हें तो पता बाटे तहार बाबूजी खेती में काम करत हैं, भाई तहार पढ़त बाटे, कहाँ से इतना रुपया पैसा के और दान दहेज के व्यवस्था होई बिटिया? ए अम्मा, तू ओकर चिंता काहे करत बाटियो? तहार बड़की बिटिया ही ना, त बड़की बिटिया के होते हुए तू चिंता ना करो अम्मा। ठीक बाटे बिटिया, हम तो तैयारे बाटे, बिहावा एक दिन करही के बाटे, चाहे आज होए बिहावा चाहे काल होए, एक ना एक दिन तो बिहावा करही के बच्ची। ठीक है अम्मा, ठीक बाटे। तो अम्मा हो, 2 महीना बाद ही हम बारात लेके आइत बाटे अपने देवरे के तोहरे घरे, स्वागत के लिए तैयार रहो अम्मा। ठीक है बिटिया, ठीक बाटे। ठीक है अम्मा, रखित बाटे, तब आओ तैयारी करे खाए। हाँ हाँ दीदी, ठीक है, रखा दीदी, नमस्ते। खुश रहा बच्ची, खुश रहा। हे अम्मा, अगर ई ब्याहे से तोहरे दिल का ठेस पहुँचत होए, बाबूजी दुखी होए, तो ई ब्याह तैयार नाय बाटे हम करे खरती। जहाँ हमरे अम्मा बाबूजी के खुशी है, वहाँ हम ब्याह करबे। ए बिटिया, हर महतारी बाप का इहे ख्वाहिश होत बाटे कि बिटिया जब बड़ी होइ जात ही, बिटिया दुल्हन के रूप में यहाँ अपने ससुराल जाए, तो महतारी बाप का बोझ हल्का होइ जात है, बोझ बच्ची। जहले सगियान बिटिया महतारी बाप के घरे रहत ही, तहले महतारी बाप एकदम बोझ तले दबा रहत बाटे। त बिटिया हो, का तहार शादी होते तो हम दुई परानी नाई खुश सन, खुश बाटे नी शादी से। लेकिन बिटिया, जानत बाटे तहार अम्मा बाबूजी कितना गरीब है, सारा व्यवस्था कैसे होई? ए अम्मा, तू काहे चिंता करत बाटियो? अरे हमार दीदी नाई, हमार माई ही माई, जैसे तू हमार माई वैसे हमार दीदी हमार माई हुए। त तोहरे और दीदी में कौन फर्क बाटे? चाहे दीदी शादी के व्यवस्था करे, चाहे तू करो। ए बिटिया, हमार बड़की बिटिया ना, हमरे खातिर भगवान ही भगवान, साक्षात लक्ष्मी ही हमार बिटिया। हाँ मम्मी, दीदी हमरे सबके लिए बहुत अच्छी ही। अच्छा बिटिया, चली, 2 महीना शादी के बचा, धीरे धीरे शादी के तैयारी करे के बाटे। शादी के 2 दिन पहले। अम्मा, ओ अम्मा, बाबूजी, ओ बाबूजी। ए बिटिया, परसों शादी बाटे तो आज तू हियाँ का करे आई है? आई बिटिया। ए अम्मा बाबूजी, हम का करे आइन बाटे ना, हम अपने महतारी बाप के मदद करे आइन बाटे। जा हमें नैहरो देखे के बाटे, ससुररियो देखे के बाटे, तो अपने महतारी बाप के हम बेइज्जती थोड़ी होए दिया बाए। ए अम्मा, हले ई चैन हुआ, ई अंगूठी हुआ, ई बारात लेके आई है परसों ही हमार देवर जी और हमार सब पूरा परिवार, तो मंडप में यहाँ बेइज्जती ना होए दिहो अम्मा। ई अपने छोट दामाद के यहाँ चैन अंगूठी मंडप में पहिराई दिहो, ताकि हमरे अम्मा और बाबूजी के बेइज्जती ना हुए। ए बाबूजी, ई कुछ रुपया हो, इहो धई लिहो, इहो धई लिहो, और कौनो स्वागत में यहाँ कौनो कमी ना होए। होए चाही। अबे तहार बड़की बिटिया जिंदा ही बाबूजी, टेंशन ना लियो अपने बड़की बिटिया के होते हुए। और ई सब हम दीत बाटे आपके दामाद के सहमति से बाबूजी, ना कि हम अपने ससुरार में चोरी कइके दीत है। ई हमरे सास और हमरे पति जी के ऑर्डर मिला है, तब हम लइके ई सामान आयन बाटे। और परसों बारात के स्वागत के लिए अम्मा और बाबूजी तैयार रहो। ए बिटिया, तू तो हमरे लिए भगवान ही भगवान। अपने गरीब बा महतारी के इतना चिंता बाटे तुहें। अगर हमार बड़ा बेटवा होत ना, तबो इतना चिंता न करत अपने बहिन के शादी के लिए, जितना चिंता तू करत ही बिटिया। ए बिटिया, अगले जन्म महिया हम और तोहार माई जरूर कौनो पुण्य करे रहेन कि ये जन्म महिया बेटवा नाई, बेटवा से बढ़ के तुहें बिटिया हमार बनाए के पठइन बाटे। ए बिटिया, अपने माई बाप के ई गरीबी और ई मजबूरी देख के जितना तू हमार सबके मदद करत बाटी ना बिटिया, होइ सके तो इतना मदद केहू न करी केहू। ए अम्मा बाबूजी, आप काहे चिंता करत हो? हम तो इहे सोचित है कि हमरे गरीब बा महतारी के सर केहू के सामने झुकाई ना, इही से अपने बाबूजी और अम्मा जी के सर ऊंचा करे खातिर ई सब हम मदद करित बाटे। ठीक है अम्मा बाबूजी, अब हम जाइत बाटे अपने घरे, वही रस्तवा में खड़ा बाटे, वही कहिनी कि तू जल्दी सामान दे के आओ। और ए अम्मा बाबूजी, सब चीजी का व्यवस्था करके रखियो, बारात के स्वागत के लिए कौनो कमी ना होए, खान पान अच्छा से नी, हलवाई लोग का कह दियो बढ़िया व्यवस्था के साथ बनइहैं। बिटिया, जब तुही का सब कुछ देखे के बाटे, तो काहे कौनो चीजी में कमी होई? कौनो चीजी में कमी ना होई बिटिया। ए बिटिया, बारात विदा कराए के जल्दी से आई जाओ बिटिया, काहे कि सारा जिम्मेदारी हियां के तहरे बाटे। तू ही सब संभरबो, तू ही सब रावा ढाबा देखबो बच्ची, हमरे बस के बात नहीं बाटे। अम्मा, तू चिंता ना करो, हम हुआं से बारात विदा कराए के हम पट से नी हियां आ जाबे, बारात के स्वागत में शामिल हो जाबे। हाँ, हाँ बिटिया, ठीक बाटे। अरे ए दुलहिन, दुलहिन, का हो सासू अम्मा, का हुआ है? ए दुलहिन, बड़की दुलहिन कहत रही कि बारात हुआं से विदा होए वाला बाटे, तो आरती और कलसा अलसा सब संभर कइ लियो, आवते होई बारात। ए दुलहिन, छोटकी दुलहिन आवत होइहैं, और परछन अछन के थाली वाली सब सजाए बजाए लियो, सब चीज के स्वागत करे खातिर तैयार कइ लियो सारा सामान। ए सासू अम्मा, हम का करे कौनो काम करे जाई? अरे सब चीज के मलकिन तो जेठानी जी ही ना, तो जैसे जेठानी जी गइन बाटे ससुरारी महिया, सब चीज संभार लिहिन, और नैहरे में जाए के संभार लिहिन, वैसे आए के अबे दुलहिन के स्वागत के लिए भी तैयारी कैले हैं। ए दुलहिन, कैसन बात करत बाटी, वैसे बात नहीं करा जात है। काहे सासू अम्मा, ठीक है तो कहित बाटे। काहे सासू अम्मा, काहे? सारा खर्चा तो जेठानी जी उठावत बाटी, और उनके बा महतारी सिर्फ हाहाकार भरिन ना कि बिटिया के अपने हम शादी करबे, सब खर्चा तो उन्हें उठावत ही। 2 लाख 3 लाख रुपया दयाइन, चैन दयाइन, अंगूठी दयाइन, सब कुछ तो हिये से गवा बाटे। वही तो खाली अपन बिटिया विदा करता बाटे ना, सब खर्चा तो उनके बच गवा। हिया तो मलकाना के मलकाना देखौते बाटी, और नैहरा महिया सब खर्चा पूर करता बाटी। ससुरे के धन नैहरे में उड़ावत ही। कौनो जरूरत रहा कि हाँ जेठानी जी जाए अपने नैहरे महिया सब खर्चा पूरा करे? ए दुलहिन, एका कुल नाय कहा जाता बाटे। बड़की दुलहिन के नैहरे वाले गरीब बाटे, और पूनम बिटिया बहुत अच्छी, बहुत संस्कारी ही। यही से नी तोहरे देवर के लिए, शादी के लिए हमरे सब राजी होई गएन बाटे। केतना गरीब बाटे वही सब जने। बाप पुरनिया है, खेती किसानी करत है, महतारी पुरनिया ही, भाई अभी पढ़त लिखत है, बहिन वह दे कहाँ जाए कमाए, एक बहिन रही तौ गरीब बाटे, लेकिन अच्छा परिवार है वही सब जने। हाँ सासू अम्मा, ठीक है कहा थी, ठीक है, औते होई बारात। अबे 100-50 रुपया के जरूरत पड़े तो मजाल नाई है कि बूढ़ा बिना मलकिन के ऑर्डर कर दे दिए 100-50 रुपया, है नहीं तो कौनो सामान लिए के होए, साबुन भा, सरफ भा, जूता भा, चप्पल भा, कौनो चीज खाए वाला आवा तो जेठानी के पहले ऑर्डर लियो तब वो सामान मिलत है, वो छूटन छाटन। अरे ससुरे के धन नैहरे में जैसे पानी की तरह उड़ावत ही, पानी की तरह, जैसे हमार मरद कमाता ही नाई है। अरे उनका भतार सरकारी नौकरी वाला है तो का हमार भतार खेती किसानी नाई करत बाटे? न सास बोले, न हमार जेठ बोले, न देवर जी बोले। अब देवर जी का बोलिहैं, पाई गए देवरानी, अब का बोलिहैं? दोनों बहिन के बीचे में ऐसन ऐसन आग लगाइब ना, ऐसन आग कि अरे बहिन बहिन नाई, देवरानी जेठानी एकदम दुश्मन होइ जइहैं, दुश्मन। ऐसन दोनों बहिन के बीचे में आग लगाइब। अरे मोरी बिटिया, अरे हमार रानी हो, अरे मोरे दिल का टुकड़ा, अरे हमार करेजा, तू हमें छोड़े जात हो। अरे मोरी बिटिया, अरे मोरी अम्मा, तोरे बिना कैसे हम रहबै, कैसे रहबै मोरी अम्मा, तोरे बिना हम कैसे जीबै? बाबूजी खेतवा से अइहैं तो पनिया के दी हमरे बाबूजी का, हमरे भैया का समय समय पे खाना के बनाई के खवाई, मोरी अम्मा का दवाइया के दी? अरे मोरी अम्मा, तोरे बिना हम कैसे जीबै, कैसे रहबै रे मोरी अम्मा? ए बिटिया, तोहार बड़की बहिन ही ना, तो हमार सबका याद तुहे कबो ना आई। महतारी बाप का प्यार दोनों दिहे तोहार बड़की दीदी। ए बिटिया, तोहार बड़की दीदी ही नाई तोहार देखभाल करे करती, तोहार बड़की दीदी सब कुछ करिहैं। ए बाबूजी, ए अम्मा जी, पूनम का जल्दी से विदाई कइ दियो, नाहीं तो पूनम का तबीयत खराब होइ जाई रोवत रोवत। और अम्मा और हमार सुनीता गई बाटे हुआँ स्वागत के तैयारी करे, खड़ी होइके इंतजार करत बाटी, फोन करे रही कि विदा भय बरात कि नाय। हाँ दामाद बाबू, सही कहत बाटे। अरे बिटिया विदा होत ही त माई तो रोइबे करिहैं, महतारी रोइहैं, बिटिया रोइहैं, दुनो जनी रोई रोई के परेशान होइ जइहैं। अरे मोरी रनिया, अरे हमरे दिल का टुकड़ा। ए बिटिया, आज विदाई के समय तोहर बाबू तुहसे कुछ कहा चाहत बाटे बिटिया। ए बिटिया, जैसे अपने परिवार में यहाँ मिल घुल के रहियो ना, वैसे ससुराल का भी उजागर कइ दियो बिटिया, उजागर कइ दियो। ससुराल में कबो महतारी बाप के सर ना नीचा कियो बच्ची, जैसे तोहार बड़की दीदी हमेशा माँ बाप के सर ऊंचा कीन, वैसे तू अपने माँ बाप के सर ऊंचा करो बिटिया, कबो अरहन के मौका ना दियो। ए बिटिया, एक बात और, तू दू बहिन एके घर में ही ना, हमेशा अपनी बड़ी बहिन का अपन बड़ी बहिन मानियो, जेठानी कबो ना मानियो, और ना तू उनके देवरानी बनियो, हमेशा छोट बहिन बन के रहियो, हमेशा छोट बहिन बन के रहियो। हाँ अम्मा, सही कहत बाटियो, हम अपने बड़की दीदी का हमेशा छोट बहिन बन के रहब, उनके कबो देवरान ना बनब, कबो देवरान ना बनबे। मोरे अम्मा हो। हमरे तीनों ही बेटवा के शादी होइगा, अब हमार जीव निधरक होइगा। हमार तीनों पतवा मिलजुल के आपस में रहें और ऐसे बढ़ के खुशी का बाटे हमरे लिए। हम तो दिन रात भगवान से यह प्रार्थना करित बाटे कि हमार तीनों पतवा परिवार में मिलजुल के रहें, देखभाल करें, अपने घर का उजागर करें। और हमें का चाही? अगर घर के लड़के बच्चे सुखी हैं, प्रेम से है ही, तो महतारी बाप के लिए सबसे बड़ी खुशी है। हमें का करे के, हमार नाती पूता है, हमें खाली बैठ के खिलावे के बाटे, पतुआ हमार तो घर के काम काज करबे करिहैं। हे सासू अम्मा, हमरे पालकी बिटिया के चप्पल नाई बाटे, और अब हल्का हल्का गर्मी हुए लाग बाटे, तो बिटिया केतना जूता पहिरे रहे दिन और रात, तो पैसा दे देती अम्मा, तो बिटिया खाती चप्पल लई दीत। ए मझिलकी दुलहिन, हमसे का कहत बाट्यो? बड़की दुलहिन घर के मलकिन बाटी, बड़की दुलहिन से कहि दियो, बड़की दुलहिन चप्पल लाई देहैं, हमसे ना कहा करो। कौनो बात हुआ करे तो बड़की दुलहिन से कहा करो। का भा सासू अम्मा, का भवा, का मझिला कहत रही? ए जेठानी जी, हमरे पालकी बिटिया के चप्पल नाई बाटे, तो हमरे पालकी बिटिया खातिर चप्पल मंगाई देतियो। अरे मझिला, अबही पिछले महीना में यहाँ जूता मंगाई दिहन है पालकी का यहाँ, अतना जल्दी जूता फाट गवा? ए जेठानी जी, अबे तक के ठंडी हुअत रहत, हमार पालकी पहिरे रहत रही जूता। अब का है, गर्मी होए लाग हल्का फुल्का, और खेते ओते जात बाटी, पैखाना वैखाना, त चप्पल ठीक रहत है, चप्पल है तो धोए के धई दियो। हरदम जूता धो तो उ खराब होइगा जूता धोवत धोवत। त जेठानी जी, एक ठी चप्पल लाई दियो हमरे बिटिया खरती। अच्छा ठीक बाटे, हमरे बिटिया कई दू तीन जोड़ी चप्पल बाटे, वही में से एक चप्पल दे देबै, और पालकी बिटिया पहिरिहैं, फिर 2 महीना 3 महीना चली, फिर ओकरे बादी में खरीद देबै चप्पल हम। का पालकी बिटिया, तोहरे चप्पल नाई बाटे? हाँ बड़की अम्मा, हमरे चप्पल नाई है। ए पालकी बिटिया, दीदी का चप्पल धरा बाटे, आ दे देबै, उहे पहिरियो, ठीक है? ठीक है बड़की अम्मा, ठीक है। हे सासू अम्मा, कई बोरी मंगाई खदिया, गेहुआ में डाले का खरती? ए दुलहिन, दुई तीन बोरी मंगाई लियो, का करे खे ढेर? 4 बीघा में तो बोवे के बाटे, आधी आधी बोरी बोई दिया जाई, दुई बोरी मंगाई लियो। जब देखो तब ये भतार काटा अपने बिटिया का नवा नवा, अपने बिटिया का नवा नवा पहिरइहैं, और हमरे लड़कन बिटियन का यहाँ वह छूटन छाटन देहैं, कपड़ा तौ, चप्पल जूता तौ, खानी पीनी चीज तौ। आगे की कहानी दोस्तों आपको कल देखने के लिए मिलेगा अगले एपिसोड में। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, आज की वीडियो आप लोग को कैसे लगी? अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमारे चैनल का नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग जरूर सब्सक्राइब करें, अपना प्यार और सपोर्ट दिखाएं दोस्तों, और हम पे अपना आशीर्वाद।